अरे भैया जल्दी करो यार, कमो एक्का काम ना, बहुत काम है यार, ऐसा ही। करी तो है यार। करत हो, एक ठो लइका हुई मरा जात है यार। हाँ भैया जल्दी जाओ यार, जौन गाँव में काम होगा पूरा करवाओ जल्दी से। हाँ पैसा भेजी थन भाई, जल्दी प्रधान जी नमस्कार। नमस्कार भैया, और का हाल चाल चिंटू? बहुत बढ़िया, हम तो कही तू मरि गयो। ई का है भैया? मने 4 साल बीता जात है, न केहू तो दुआरे अब जाओ, केहू मरि गिर जाए तो कामे काजे। तो वही बतिये, हम तो कही मरि गयो। अब 1 साल बचा है तो रोडे रोड बनवावत हौ। हाँ, एकदम सिटी की है दिया था हो। हाँ, और लेकिन एक बात है, का? तू चाहे जैसे वोट मांग लियो, लेकिन जितना हमसे होइ सकी, उतना हम वोट काटब। ओकर बात ना है भैया, तू समझ ना पावत हो। जैसे 4 साल से हम आइत जाइत ना है, तो गाँव वाले गुस्सान ना थे ना, तो एक सलिया में जितना काम रहत है ना, पूरा करवाई दी थन, तो फिर पीछे पीछे लाग जाते। ना तो हम और वो भैया रतियों में काम होइ जाते ना, अगले तुहू ना, पिंटू प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद, पिंटू प्रधान जिंदाबाद।